फोन चार्जिंग पर लगा रहा। अच्छा, अच्छा, बस ठीक है ठाक है। हम कहा देखी भला का होई रहा, का नहीं होई रहा, बहुत दिन से तोहारी हाल चाल नहीं मिले रहा है। अउ तुम्हरे अम्मा के लगे फोन लगाना है तो उनसे बात होई गए रहा है। का बुआ हाल चाल, ये गर्मी में यहाँ जनतुआ है, गोहूँ वहूँ कटायन, भूसा ढोआयन, अब समझा फ्री भयन हम पंचे सब जनी। अच्छा, अच्छा, और तुम्हार सास वास सबकउ ठीक है? हाँ बुआ, सबकउ ठीक है। अउबे बुआ कउनो रोज घूमे अउबे, तब अपन 10-15 रोज रहबे। अरे बिटिया, फोने से हाल चाल लइ लीन करब, गर्मी में यहाँ कहाँ अइहे जइहे, परेशान होइहो। हैं, तुमहू परेशान होइहो, हमरे लगे परेशानी। का बुआ, तुम तो जउ बतलातु अपनी भतीजी का, अब खवाई ना पइहो 10-15 रोज। अरे बिटिया, खवावे कउनो बात नहीं ना, उ का है ना, हमरे घरे पंखा कूलर ई सब व्यवस्था नहीं ना है। तब कउन हुआ, हमरे घरे एसी चलती है, अउबे अपन घूम घाम ले आवे आए। चलो फिर, समस्या तो हम पहिले न बताए दीना है, आयो फिर। ठीक है बुआ। चल बिटिया रखी, तो फिर जही आवे कोई फोन कर लिहिस, ठीक है? ठीक है बुआ। ए बड़की जिज्जी, घूमे जाए के मन है का बुआ खिया? हाँ बड़की जिज्जी, सासू अम्मा से परमिशन ले ली तो 10-15 रोज रही आई। तो गर्मी में कहाँ जइहौ, परेशान करे दूसरे घरे। कहा तो हमार बुआ यहाँ रही कि यहाँ पंखा कूलर के व्यवस्था नहीं, नहीं खातिर वो मिनहा करत रही। तो फिर जब सामने से मनई मिनहा कर रहा तो समझे के चाहिए सबके परेशानी। बाद में यहाँ जही अपन अगस्त सितंबर में यहाँ थोड़ा ठंडा होइ जाए तो जाए घूमी आए जाए, तब तक देवर बबुआ बम्बई से आई जइहैं। सही कहे बड़की जिज्जी। ई का होई रहा? का होई रहा छोटकी? मने हुआँ अकेले हम अपने कोठरी में मरी थे, पंखा लिहे बैठी हियाँ आराम फरमाउती। ए छोटकाओ, ज्यादा उलारी उलारी हमसे ना फिरा करा, समझ गई? चे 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 जब देखो जब लगाए रहा तू है। हमहिन थोड़े पंखा यूज कर रहे हैं, बड़की जिज्जी रोटी बनाए रही, हैं? हम बैठी दुई दुई जनी यूज कर रहे हैं। देखे तो बहिनी, हमरे ले तो हवा नहीं आवत। हम जा जा उठा के लइके हम अपने कोठरी का। कैसे उठाए ले है? तुमका बैठे के पंखा के हवा खाए तो हमरे लगे बैठो ई ठाई। अच्छा लड़त ना जाओ बिना मतलब कहिया, ठीक है? घर में एक ठे पंखा है, हैं? तो एडजस्ट करे सीखो सब जनी, जहाँ पंखा चला करे वहीं जाके अपन अपन काम लइके बैठा करो। अरे बड़की जिज्जी लड़िकवन के फाटे पुरान कपड़ा सीत कोठरी में बैठी, हैं? सिलाई मशीन धरे हन तो वही तो पंखा धर लिया, अपन सियम मन लागी, ढेरन कपड़ा होई गई सब फाटे, कौनन के सिलाई उखड़ी, कौनन के पेउंदा लगावे कहाँ। अच्छा तो एक काम करो ना, सिलाई मशीन उठा के हियाँ ले आओ, यही ठे हम रोटी बनाई दे ठे, मंझली बैठी तो हूँ अपन काम कर लिया, यही ठे पंखा चला करी। नहीं, अब हम फैलावन फैलाए हैं दुनिया भर के कपड़ा लत्ता हुआ, तब हम हुआँ से उठा के लेके हियाँ आई। तो तोहार का मन, हम तुम्हारे सिलाई मशीन लगे बैठी जाए के, हैं? कोठरी में यहाँ गर्मी मरी जाए, हियाँ बढ़िया बाहर हवा लागी रही, हियाँ ले आओ। लड़त न जावा करे, एक ठे पंखा एडजस्ट करे सीखा, तुम पंचे तो बिल्कुल एडजस्ट करे सीखत हुआ ही नहीं ना। ए बड़की जिज्जी, हम ई घर में छोटी आइन तो हम हमेशा दबी के रही, काहे दबी के रही हम? नहीं तो हम दबी के रहब ना। बड़की जिज्जी रोटी न खाब हम, चौरो न खाब, बताए दीना। देख लिहा बड़की जिज्जी, देख लिहा इनके लीला। अब का करिहा फिर? हैं? कहीं तुम लड़ाई कर, तू पंखा खातिन, कहीं वही करती हैं, अब हम का बताई? हम तो ऐसन गर्मी में परेशान, रोटी बनावत बनावत कहा रहा सबेरे सासू अम्मा की आज दाल भात डार दे, अपन संझा पई रोटी वोटी बनी है। गर्मी बहुत होई गई थी, घामो आ जा चूल्हे लगे, तो कहीं नहीं रोटी न खाबे, छोटका कहीं रोटी खाबे, तोहरो बिना रोटी खाए पेट नहीं भरत। तब गर्मी में यहाँ मरी रहन हम, आ लड़ाई कर रहे दुई जनी बिना मतलब का। तो का बड़की जिज्जी रोटी ना खाई? हमार नंबर रहा तो खाना बनावे तो हमहू तो रोटी बनाई थे। अब मंझिला हमसे मुंह ना खोलवा बिना मतलब कहिया, ठीक है? जब तुहार नंबर रहा तो बड़ा रोटी बनाऊ तो जत्ता हम जानी थे, दाल भात उसई के रखी देतू है, हैं? कहिया के रोटी संझा के बनाऊ बाई, बिना मतलब की बातें कर तू। सबेरन कहा दाल भात बनाई ली, हियाँ चूल्हे लगे घाम, अब एक एक रोटी रची रची सेंक सेंक बैठी सबकी खातिन घर भरेन कहिया। हमार दिमाग ऐसने खराब है, पंखा लइके उठाए के चली गई छोटको। अब बड़की जिज्जी तुम ना खराब करो हमार दिमाग। जाओ फरो जा दुई जनी जाओ। ए, नहीं तो, एक तो ऐसे हमार दिमाग खराब है, ऊपर से इनके झगड़े नहीं खत्म होत कहियो दुई जन देवरान जेठानन का। झगड़े सुलझावत में हमार दिमाग खराब हो जात है। अबे नहीं बनी गा नानी, इतनी देर होई गई। सासू अम्मा बैठी जा, तुम्हारे घर का रोटी बनी गई, निखारी द खाना, बैठो खाओ। जब तक चार दिन कहा ना तुमका पंचन का, जब तक खाना पीना नहीं पूछे वाली हूँ, हैं? सासू अम्मा बस ये उतई रहे, नहीं छोटकी मंझली लड़ाई करे लागी वही पंखा खातिन तो फिर जौन है कि नहीं तुमका हम परस के दियाते रहे। काहे के लड़ाई करे लागी है? अब पंखा मंगाए लाई तो इठे धरो, इठे खाना खाई नहीं खा रहो। अरे छोटकी, पंखा लाया हमारे लगे लगाए। का है बुढ़ंचा? पंखा लगाए दिया ने बताऊ भाई इठे। गर्मी में खाना खाए के परी नहीं तो। लाया लगाए दिया इठे खाई। लियो बुढ़ंचा, लगाई लियो। का रे, कई बित करियात है? करियात कई बित का बुढ़ंचा? हुआँ लड़िकवन के अपने सब कपड़ा लत्ता सीत गूंथी त रहन। सोचा रहा चलो पंखा लगा के अपन काम होई जाए, बोरिया भर के कपड़ा है। कौन लगावे, कौन सिलाई उखड़ी, कौन का। सहेली कहि दे खाना वाना खाइ ली, लड़ा करे दिन भरी फिर हमहू पाई छुट्टी। हम ना बोलावे जाब कहूँ का, जहिका गर्ज हुए आवे। देखा तो कहीं भी पंखा के सामने घुसि के बैठी गई, हैं? नानी नहीं के। का बुढ़ंचा, तुहरे हवा तो लागत है। ला बड़की जीजी निखार दियो, खाए लई, खाए के फिर सी कपड़ा। ओ मझली, आए खाना खाए ले, लड़कवन का लाया। ला बड़की जीजी निखारो, लड़कवन का बोलावे गए ना तो देखाती नहीं ना। सबसे आगे आइया हमारी घुसर के बैठी गई, केहू के हवा ना लागे। एक बात बताई मंझिला, ज्यादा हमसे ना खुथर खतर ना करा करो, नहीं दियावे धरी के कूटी तुमका। ई दोनों के तो जबान में लगाम ही नहीं। अरे बच्ची, मंझिला आही तुमसे थोड़ा एक पॉइंट तो बड़ी हो आबे करे, हैं, तोहार जेठानी आही, ई भी कैसे बोल देते छोटका? यहाँ नानी हमारी अपने अपने मैया बापन से सीख के आई है तो बोलिहैं ना। हम कही तो बुढ़ंचा चाहे जब लड़ाई हो न करे, हमरे मैया बापा तक का ना जावा करो, नहीं हमारे हाड़े मांस सुलगे लागत। एक परी खून हमारा घटी जात जब मैया बापन का नाम ले लेती बुढ़ंचा तब। अच्छा लड़ो तो न जा, हम खाना निखारित, खाओ। ये अच्छा खाए लिए जा सब जनी। ए बुढ़ंचा, ये चुरक्का पुरक्का अपन वैसी करो। हमारी कैसी चुरक्का ना करो, वैसी करो बुढ़ंचा। जब देखा जब मुँहे लगे हमारी इनके चोटिया चली आवत है। भाग अच्छा पचरा, हम सबसे किनारे न बैठी। अब तो परेशानी नहीं हमारे चुरक्का से। जब नहीं संभारे समर तोहार चोटिया, तो बार कटाए काहे नहीं डरतू बुढ़ंचा? हाँ, बुढ़ापी बियार चली हम हैप्पी कटिंग बार कटावे हैं, फैशन चढ़ा हमारे। सही तो कहती सासू अम्मा छोटकी मंझली होरी। इतनी कटाए डारो का फायदा गर्मी में यहाँ चोटिया ओटिया राखे का। अब ज्यादा तो बड़की हमसे फालतू की बातें ना करू, हैं? पुरनिया मनई बार बूढ़ थोड़े कटावत ही। ई सब नया फैशन हुआ चला, जुल्फा ही ओरी, जुल्फे निखार निखार चलती हैं। आज के बाद हम बताए दई था, जहिका नंबर आवे खाना बनावे का, सबेरे सबेरे रोटी बनी और चाउर ना बनी, और चाउर और दाल बनी संझे कइहाँ, ठीक है? चाहे जहिका नंबर आवे। हाँ, हाँ, बुढ़ंचा गर्मी में यहाँ रोटी बनावे बैठे सब कौआ बा। ए मंझिला, हमहू तो आखिर बनायन है रोटी, आय? जैसे हम बनायन वही तना तुमहू सब बनाओ। नियम सबकी खातिर बराबर रही है, ठीक है? जौनी तना बड़की बनावत है रोटी सबेरे, वही तना सब कऊ बनाई। खा लिए जा, पक पकाओ ना हमारी खोपड़ी पर। अब की क्या फोन हुआ आया आवत है। हेलो, हाँ नमस्ते अम्मा। अरे हमार चंपा बिटिया नमस्ते। का होई रहा बिटिया, बड़ा दिन बाद फोन करेउ? हाँ अम्मा, बड़ा दिन बाद का, अब गेहूं वहूं कटि गए हैं। सोचित रहन कि ए अम्मा चली आई त हियाँ बड़ी गर्मी लागत हमें ससुरे में, यहाँ पंखा कूलर काहे का ठिकाना नहीं ना। सुना है तुम पंखा लिहौ? हाँ बिटिया, 2000 का पंखा वही दिन गई है, बड़की होरी लइके आई है मार्केट से, लीना तो हइये है पंखा। एक उठाई पंखा घर में, यहू में लड़ाई होत है, ऐना आवे के न्यापा लगाए। त अम्मा का कही तरह ना, गेहूं वहूं तो कटी नहीं गए हैं, घर में सब काम होई गवा है, चली आई त अपन घूम घाम लेता है, आए। अरे बिटिया, तोर घर दुआर आए में पूछा जांचे कौन बात है, जही मन हुआ जही चली आए। ठीक है अम्मा, संझा तई आई थे लड़िकवन का लइके। हमारी पंचन के खोपड़िन पर हारा भूजा हुआ है तनी गर्मी में है। बुढ़ंचा बताए नहीं सबेरे सबेरे रोटी बनावा करो। आके आठ आठ ठई लड़िका बैठी जइहे लइके आए तो सबेरे सबेरे रोटी बनावा करो परात भरी आटा सान के। कोई बोलत है अम्मा? वही दूना माई कुकरी बिलरीवन की तना परपरावा करती जब देखा जब। ए बिटिया, तोहार घर दुआर आए, तोहार अपन हक है, मइके में रहई का। आ, रह ले आए कुछ दिन, अपन पंखा अंखा है, ये हवा खाई सुआए। देख लिहे छोटकी, हमका पंचन का हवा का ठिकाना नहीं ने, वो आए के बैठी है नंदा रानी। चलो अम्मा धर फोन, लड़िकवन का तैयार करी, आए जाई दोपहरी ले। ठीक है बिटिया, चंपा बिटिया हमारी आवे कहाँ थे? का बुढ़ंचा? हमारे घर भर तनन का तो पंखा जुहाता नहीं ना, आए के वही बैठी है चंपा चमेली होरी है, पंखा उनका लागी, उनकी खातिर लड़ झगड़ के पंखा मंगावा गवा है। हमारी बिटिया आवे कहा तो का वही का मना कर दई? का नहीं मना कर सकतू, मना नहीं कर सकतू है। अब देखे नन बड़की जिज्जी, हमारे बुआ का फोन आवा रहा है, अब हम बतलाइत रहे ना, अब जैसन हम कहा कि ला घूमी जाइए तो हमार बुआ फट्टा ही मना कर दी कि का करे बिटिया, यह परेशानी परेशानी, हमारे यहाँ पंखा कूलर नहीं ना। हाँ तो तोहरे बुआ किया ना होई ना पंखा कूलर, हमारे यहाँ पंखा है, हमारी बिटिया आवे कहा तो मना कर दई। सही बात है, आखिर नंदरानी आवे कहती तो अब मिनहो करत तो नहीं नीक लागत है। तो कौन जरूरत रही पंखा बतावे कहीं है कि हमारे घरे पंखा आवा है? बुढ़ंचा वही दिन फोन करके हमारा सोहर बलाई लूटती नहीं, हमारे घरे पंखा आवा, हमारे घरे पंखा आवा। हाँ, या गर्मी में ये बैठी है बुढ़ंचा, हैं? नंबर लगायो खाना कहीं है कि सबेरे रोटी सब्जी बनी है, हैं? आए अब लीला है परात भरी आटा सानी तो रोटी बनाई, उनके आठ आठ ठन लड़कवन का खवाई। हाँ तो बनाए खवाई है ना, हैं? तुमका पंचन का बेह धर के लावा हुआ तोहार सकल देखे का आरती उतारे का? बनाए खवाई है ना, तोहार पंचन का फर्ज है। ये बितकी गर्मी में है, एक जनन का तो हियाँ खाना बना मुहाल है, ये तो बुढ़ंचा गैस वैस भराई दी हो, तब तो हम बनौबे नहीं, हम ना बनौबे। कैसे ना बनाई है यार? बड़की नहीं बनावत है, इनका गैस भराई तो ही खाना बनाई है यार। अपने नैहरे ही गैस में खाना बनाई है जिंदगी भरी। हाँ तो बुढ़ंचा का हमारे नैहरे वाले अमीर हैं, तुम्हारी तरह नहीं कि लकड़ी फाटन में यहाँ खाना बनवावे, समझ गए? गैस में खाना बनाई थे। हम खुद अपने नैहरे में गैस में बनाई थे, हम तो आए के हियाँ चूल्हा द्याखा, कई बीत का चूल्हा आवत है। अब का नहीं, उड़ा जैसे कि जो कुछ जानत ना हुए, जा जा तोहरे नैहरे में, का हम देखा नहीं ना। टप टप टपकई पसीना, गजब गर्मी का महीना, ससुर हमारे पंखा ले आए, पंखा ले आए हो, पंखा ले आए, सासू करे हमर जीना, गजब गर्मी का महीना, सासू करे हमर जीना, गजब गर्मी का महीना। टप टप टपकई पसीना, गजब गर्मी का महीना। आई के दुआरे बैठी गन, का जानी कौ देखातौ नहीं ना। महतरिया तो हमार यही खटिवा पर दिन भर बैठी रहत, का जानी कहाँ चली गए। हाँ बहिनी, हम आहिन चंपा, आप लोग तो पहिचनत हुआ सब जनी, आ सबसे ज्यादा पहिचनती अपर्णा वाजपेयी बहिनी। का करी बहिनी, नैहरे मा आवा पंखा, त तनी पंखवा का मजा लइ लई, ससुरे में तो ठेकान है नहीं पंखा कूलर का। नैहर का सुख चैन बहिनी बड़ा नीक लागई, नैहर का सुख चैन बहिनी बड़ा नीक लागई। अब आए ना बहिनी तो कम से कम महीना खाड़ रुक के जाब। हाँ, पूरी गर्मी बितउबे, बढ़िया पंखा आवा हियाँ भर रहटा, आराम से सोउब हियाँ। ए अम्मा, नानी कहीं आई? कहाँ गए नानी माई, केउ देखात नहीं ना? देखो घोराई त अच्छा। अम्मा, ए भौजी, अरे केउ दुआरे निकरिया, तोहार नंद आए के बैठी तहिनन से। नानी नमस्ते। नमस्ते बेटवा, नमस्ते। अउ लरिकवा कहाँ रे चंपिया? ए अम्मा, अउते चटकिलिया खिया ख्याला थी उनके लरिकवन के साथे। अच्छा, अच्छा। अरे कहीं आई गए भीतरे खाना खाई तरह ना, तनी जल्दी बातव भय, तनी जल्दी कहीं कसक आई गए उड़ के। ए अम्मा, नकबुल्लू आवत रहे यही गाँव के बाइक लइके, त हम कहा हमहू के बैठाई लिहे चलो। नकबुल्लू के रिश्तेदारी है ना ए अम्मा, हमारे ससुरे के जौन नकबुल्लू है। अच्छा, अच्छा, हाँ, वही टोला में रिश्तेदारी तो है तोहरे जौन ससुरे के नकबुल्लू है, बताए तो रहे एक बार। अम्मा बैठ हुआ है, तिनी के ठंडा ठंडा मंगवाए दी है कि नहीं मंगवाए? देख अबे मंगवाई थे। अउ बता बिटिया, सास वास तो ठीक है? ए अम्मा, हमारी सास के बारे में ना पूछा कर, हमार खूने खुल जात वही के बारे में पूछे। काहे, का होइगा बिटिया, सतावत है तोही का? का बताई अम्मा, पूरे गेहूं हमहिन से अकेले कटाई से भूसा ढोवाई सी है। कही तरह भल भल कहा जन मजूर डार दिया तौन हरामखोर कहा तोहिन करो। ऐसा कैसे तोहिन से अकेले कटाई सी? जन मजूर नहीं डार सकत रही तोहार सास? आवा अब की मिलन समधिनी हो तो इनका हम बताई। तब तो कही तो हमारी सास के बारे में बात ना करा करा, हमार खूने खोल जात है। वाह बुढ़ंचा वाह, जब हमसे पंचे से पूरे गेहूं कटवाए अकेले 10 बीघा का पूरा भूसा ढवाए, तब नहीं तुमका खलौला। अब बिटिया का अकेले करे के पड़ा तो तुमका बहुत खलौला था। ई कहाँ ससुरी सुना करती हैं सब। भौजी नमस्ते। हाँ नमस्ते, तोहार गाँव भाड़ मई है। ए बहिन, सबेरे न तनी जल्दी खाते खाते बात होता रही कि का जानी जैसे आसमान से टपक पड़ी। जाके ठंडा वंडा ले आओ जाए, अहरा पैसा धरे हमारी, जाओ ले आओ जा, पियावा बिटिया के हमारे। एक जनी जा पियाजी पकौड़ी बनाए लिया जाए। हाँ भौजी, साथे चाह बनाए लिया, पहले ठंडा दे दिया, फिर चाह पकौड़ी बनाए दिया। बुढ़ंचा नहीं के गर्मी में जाई अब पकौड़ी चाह पकौड़ा बनाई। बड़की जिज्जी बुलाई ली, उन्हें से कह दी बनावे। ओ बड़की जिज्जी, तोहार नंद आई। देखा तो कहीं भी कहती जैसे इनके नंद ना आई। भौजी नमस्ते। नमस्ते, बड़ी जल्दी आइ गई चंपा बच्ची, बहिन तो 1 घंटा पहले तुमसे बातें हुआत रही। आइ गई, इनके गाँव का जब नकबुल्ला है, यही गाँव रिश्तेदारी है, आवत रहा वही के साथे गाड़ी से आइ गई। ए बड़की दीदी, चाह पकौड़ी बनाइ दी अपनी नंदा खातिनी, अब ठंडा लाइ के दइ दिया, दाँत फाड़े बैठी जाऊँ। तो वही सेवा करा बड़की जीजी, हमरे पंचन के बस का नहीं ना। नंदरानी बैठे, ठंडा वंडा ले आई है, जौन है दुकानी पर से अपन मर मीठा लाई, नमकीन बिस्कुट लाई आई, और संझा तई अपन चाहवा बनी, गर्मी में का पियो चाहवा। तोरे दिमाग फिरी गवा का? हैं? छोटकी मंझली उनकी तरह तो वो बनी रही, हैं? हमार बिटिया कहत है कि पहिले ठंडा पियाओ, फिर चाह पकौड़ी बनाए के खवाओ। तोका बनावे में करास होत है, लगाई तोरे नैहरे का फोन। नहीं सासू अम्मा, नैहरे का फोन ना लगायो, अब्बे हम बनाए दई थे, ठीक है? चिल्लाओ ना, अच्छा बनाई थे। अबे लावत है चाह पानी बनाए के, अबे तोका ठंडा पियाई दी, फिर चाह पानी बनाए के लावे। नैहरे बताई दिए तो हमारी महतारी परेशान होइ जाए, यह कहे कि देखो कामो धंधा नहीं करती ठीक से, ससुरे में है, यहाँ दब लिहाज सिखाई गई। हमार भैया भौजी हम इनका चार बात सुनाई है, आज तक का कौनो शिकायत नहीं पहुँची। का करी, बनावे के परबई करी, अब घामे में यहाँ चली चूल्हा बारी चलाई। अउ सुनाए अम्मा, पाहुन से कहि दिया करे, वो कहीं घूमी जावा करे। का करी अम्मा, कही तो रहे ना, वी तो आवे के राजी नहीं है, जनतू तहा ससुरारी उनका मने न भावत कबो। ये नंदरानी यहाँ पेप्सी लायन, तौधी पिया, फिर चाह नाश्ता बनाए। हाँ भौजी, जा बना के ला, तौधी हम पंचा पीत। नौ सबन के बुला ले लड़िकवन का यहाँ। बोले बेटौना, जा बुला ला, पदना बुला ला, सबका बुला ला, जा। ठीक है अम्मा, हम जाई थे बुलावे। अरे अम्मा, पंखा आवा है, ती हमरे लगे भर्राटा तो लगवाई दे। अबे देख बिटिया लगवाई दे। बाबा छोटकी मंझली भर्राटा उठा ला, हमरे बिटिया के लगे लगाई दे। आई थे बुढ़ंचा, आई थे इनके भर्राटा मुँह में खोंस आई। अबे अउती लइके। ए अम्मा, जय दिन रही, जय दिन समझा, अब हमरे भर रह के लागे के चाही, ठीक है? हाँ, अपनी पतवाहन का ना सुख ज्यादा दिन करब। लिया खोस ले भर रहटा। आहा, कतनी बढ़िया हवा लागत है अम्मा। खाए ले हमार जय दिन है, खाए ले, तोहरे लगे भर रहटा रही अब। जा, जा, थोरी रोटी बना लिया, अब एक एक दू दू ठे खाए लिया है सब जनी, आ थोड़ा भात छाड़े दई थे। हाँ, नहीं तो कोरा चाहे आठ आठ ठे इनके लड़िका आए गए अपना सब है, हमारा तना घर परिवार, जाए के हम बनाई जौन है कि सबकी खातिर रोटी सब्जी। मंझले भौजी, आज तुम्हार नंबर आए खाना बनावे का? हाँ, हमार नंबर आए। एक काम करो ना, हमका खातिर रोटी ना बनायो, रोटी तो रोजे खाई द अपने ससुरे मइहाँ, ती गरम गरम पूड़ी छान दिया हमारी तई। देखत बहिनी, देखत उहाँ इनके नौटंकी। काल बुढ़ंचा नियम लगाइन कि सब्जी रोटी बनायो रोज। अब इनकी खातिर ना तनी गर्मी मइहाँ तेल चढ़ाई हम पूड़ी छाने बैठी। अम्मा हो, पंखवा हियाँ के लाया। आई था बिटिया, लइके आई था। पूड़ी नहीं तो थूड़ी बनाउबै हम। यहाँ रोटी बनाई दे, इनका ठूस लियो, ठीक है? पूड़ी बनावे बैठी सबकी तई हम। भात डारे दई थे, थोड़ा थोड़ा भात खाओ जाओ, थोड़ी थोड़ी रोटी। ले बिटिया, लगाए दे तोरी कई का। का या बिटिया? ये अम्मा, मंझली भौजी से कहा कि हमारी तई पूड़ी छान दी, हमार रोटी नहीं खाए का मानो। तो उनका पूड़ी नहीं, ठूड़ी बनाउबै याने। रोटी बनाई तो ठूसाऊ। कही रे, ई भी बोले तोर हिम्मत कैसे पारी, हैं? जे हमार बिटिया तने दिन पाई कही रही तो बनाए नहीं सकत, चार ठे पूड़ी छान नहीं सकत। बुढ़ंचा, चार ठे पूड़ी छाने में काम न चली। इनके जब 8 8 10 10 ठे बियाना लइके आई हैं, उनके खातिर न बनाए के खवावे पड़ी फिर। तेल कहाँ से आई बुढ़ंचा, जू आई अतना? बिटिया खातिर तेल बुढ़ंचा ले आई हैं, टेंशन काहे ले तू मंझली जीजी? चाहे जौन वो तेल सेल हम ले आउब, छान के दे, हमें नाती पूतन का खवाई की खातिर खवा। छानी था भाई, रोटी बनाए ली तो छानी। हम कहा ना, हमारी बिटिया कहिस कि पूड़ी छानी के दे, तो रोटी काहे बनावे बैठी है? सबकी खातिर खवाई देना पूड़ी छानी के। हम थोड़ा भात डरैया रहे ना। भात भूत हम कहा रहे ना, काल की भात वात ना चले, भात बनी संझा कहिया, सबेरे रोटी न रोटी चले। तब का घर भरन खातिर पूड़ी छानी? हाँ, हाँ, छान ले घर भरन खातिर, खा लीन जाई एक आधे दिन, का होई जाई, तेल खतम होई जाई, ले आओ भाई। अरे हमरे बहाने ई तो सोचत कि तुमहू सबे खाए लिया हो, नहीं हमारे अम्मा तनी जल्दी परमिशन नहीं दिया पूड़ी चूड़ी छाने का, हैं? कम से कम हमरे बहाने नीक नीक जय दिन है, जय दिन तुमहू पंचे खाए लियो। अब हम पंचे कहित कि पूड़ी बनाए ले तो बुढ़ंचा के तेल पहिले चुकाई लागत है। अब बिटिया आई है तो अब नदिया बही रही, तेल के नदिया। भाग पछरू अम्मा, हमका पंखा ले तई बैठे दिए। काल से हमार बिटिया आई है बेचारी, पंखा का हवा खाए का पाई सी। हाँ, नहीं तो ससुरे में के ठिकाने नहीं है। ए अम्मा, हम का कही तरह है ना? का कहे जाते हुए तो हमका पता है कि पंखा लेके हमहू का दे दिया ससुरे में। अरे छोटकी भौजी, तुम तो एकदम अंतर्यामी निखारी। यहाँ हम कहिए ही रहे ना। तोहार इरादा अच्छे से हम पंचे जाना करी थे। यहाँ घर में एक ठे पंखा जुहाई रहा तनी फैमिली में यहाँ, अभी निकल आई के दिए इनके ससुरे खातिर। अपने अपने मनसवन से सास ससुर से नहीं कहा तो जातू। तो चुपाए रही छोटकी, थोड़ी देर मुंह बंद रखी है अपन। हमारी बिटिया के बोले के मौका तो दे। बोल हमारी बिटिया, का बोलैया रही? ए अम्मा, यहाँ जब छोटकी भौजी कही से, यहाँ बोलैया रहन कि हमहू कहीं इतना फर्राटादार, बढ़िया लई दे फर्राटा, तब जाए के अपने ससुरे में यहाँ लिए जाबे, अपन हवा खाए खोई जाई। कमाए कमाए हमारे सबके मनसवा धरे, आ लूट लूट ले जाए नंदई, घर लूटनी नंद। अच्छा बिटिया, टेंशन ना ले, देख अब की भैया तोरे पैसा लगई है बैंक अकाउंट में, तो तोही की खातिर लई जाबे पंखा। ए भौजी, जल्दी बनाई दे, का करत है? यहाँ उठा के चूल्हा उल्हा इनके मुँहे पटक दियो, होई जाए सही। हाँ, तुमका ले लाई था पूड़ी, आओ। ई तो सही इनका चूल्हा उल्हा उठाए लीन, एकदम सही करे मंझली जीजी। ऐसे इनके साथे करे के चाहिए, दोबारा परेशान करे गर्मी में ना आवे हमका पंचन का। ई का करत रे मंझली? इनका पूड़ी ले लाई थे, पहले नहीं बताई सकतू रहे पूड़ी पूड़ा बनाई। आए अब रोटी से आके बैठे तो पूड़ा बनावे बैठी। हाँ, यहाँ चूल्हा आज मारी उठा के तोहरे मुँह में। चली जाओ, नहीं तो नैहरे मौती भौजाइन कहिया हिया, जौन है कि उभुआवे कचुआवे। अरे तो भागा रे अम्मा, हम जाए तो बहिन अपन बैग वैग उठा के लइके, हमका नहीं रहे के अपने नैहरे मइहाँ, हमका ना चाही कुछ। नहीं, नहीं, रह जा अब्बे। अरे बिटिया, कहाँ का जात ही? नहीं अम्मा, हमका नहीं रहे का, हम जाए जाए अम्मा। अरे वाह, ये छोटकी तोर आइडिया तो काम करेगा। आह, भर्राटा के बढ़िया पंखा का हवा खाई है, चुप्पे मौज लई। अब ई रुकी है ना, देख लियो, देख लियो मंझिला जौन आज अति करा गवा। देखे बहिनी हमार दिमाग, अगर नंदरानी आवे ही बीती गर्मी में यहाँ जू कचो आवे आप लोगन का, तो उनके साथे ही बीती करियो। हाँ, नहीं अपना तो ठिकाना नहीं, गर्मी में पंखा कूलर का हवा खाए के नंदरानी और आए बैठी गई अगोरी के पंखा। का दिमाग लगाई छोटकी। हाय दैया हमका लूटना।